आओ भैया, आओ, आज बढ़िया गाड़ी ले ले एक ठे, जाना? चला। हाँ, हम तो हूँ पैदल ही चली थे। चला ले ले। आओ। हे भैया, ई में से कौनो गाड़ी पे राय लेते नहीं में से? एहमे से ना ले। अच्छा, एहमे से देख ले। हाँ, देखत है भैया, देखत है। मन के जौन रहे उहे लेब। भैया, ये लेब। अरे भैया, ये तो बड़ी महंगी गाड़ी होए। महंगी पे का भैया, ले ले। अरे, हमें से कौनो देख ले भैया। अरे, ओहमे से ना देखा भैया, जब लेब जर मर के एक दान लेब तो बढ़िया गाड़ी लेब, ओहमे के लेब। अरे भैया, उतना पैसवा हमरे कहाँ बा? अरे, पैसवा लगाऊ तो यहाँ एक दान जर मर के लगाए, कायदे से गाड़ी ले, और जौनी के हम तो हूँ, जौने चली दिखाए यहाँ के जात है, समझे? अरे, ना जानते भैया, महंगाई इतनी ज्यादा बा ना, कौनो सस्ती गाड़ी ले ले, आराम से इस काम चलाई ले। कौन कहत है? हाँ, में से कौनो ले ले, देख। ये में से? हाँ। अरे राजू, ई बच्चा एस देखात बा, देखत हा। पट्टी दे यार, बढ़िया गाड़ी ले हैं, जौने उनसे बढ़िया गाड़ी लेके चल जाए, मऊ तो हूँ भैया हो। क्या बात है सर? आवा यार से। यही देखा, ले लिए, बल्कि न पैसे हो, किस्त पे ले लिए, बढ़िया गाड़ी लेके चला। अरे पगला, किस्तिया कहाँ जमा करब तब? किस्त मिले। किस्तिया हम भरब राजू, बम्बई जात है, वही भेजा करब, भरे जाए। अच्छा। भाई, ये पूछा किस्त मिले थे? को भैया, किस्त मिले? किस्त मिल जाएगी गाड़ी। कितना पैसो जमा करे के पड़े? ज्यादा नहीं, 15-20 हजार रुपये। 15-20 हजार जौन हो जमा कर दे, 50-60 हजार लेता हो, उतना दे देता और बढ़िया। चलो जमा भैया। करे, हम जब भेजा करब, जौने पट्टी दियारे से गाड़ी निकली है। क्या बात है सर। समझता है? चलो भैया, हमार छोट भाई है, एक ही गाड़ी आप निकाल दे, जाना है। ठीक है, अपना आधार कार्ड, पैन कार्ड दीजिए। हाँ, चलें, चलें भैया, चलें। चला, आधार कार्ड, पैन कार्ड दे, यहीं ले आगे लेके चला। चला। अब। कहो चाचा, सियाराम विश्वकर्मा के घर यही है? हाँ भैया, ये घर है। कहाँ से आवत है? भैया, हम फाइनेंसर है, गाड़ी लेहे रहा लोन पे। हाँ भैया, गाड़ी तो लेहे रहे लोन पे। ओकर 2 महीना किस्त बाकी बा, कहिए जमा होए? हाँ भैया, हमरे भाईवा कहे रहा जात है कमाई, और भैया हम भेज देबे, जमा कर दिया है, लेकिन आज 2 महीने से को पैसा ना दे। बैठे, बैठे, रुका, फोन मिलाई, बैठे साहब। मिलावा ओका, जल्दी जमा करावा, ना गाड़ी खिंचाई जाए, एका ध्यान दे रहा। अच्छा भैया। हेलो। हेलो भैया। हाँ भाई जी, जय राम। जय राम भैया, जय राम। भैया, ई कहत ही, हाँ। जवन गड़िया खरीदवाए रहा है, हाँ। किस्त वाले आज दुआरे बैठे हैं, हाँ? हाँ। और 2 महीने से किस्त नाहीं जमा भा भैया। अब का करी भाई, ये देखा था, 3 महीने से हमार नौकरी छूट गई बे। और जौने रूमे में रहे, मकान मालिक हमें निकार देता है, का बताए, हम खाए बदे मरत है भैया। अरे कैसन कैसे व्यवस्था कइके भैया लगाए तो 2 महीने किस्त है। अरे भाई, ये कैसे कैसे व्यवस्था कइके हमरे लगा 10,000 भेज देता तो हम रूमो भाड़वा उड़वा दे देत भाई। कमवा लागे तो हम कुल भेज देत भाई, का बताई। 10,000 तोहका दे कि यार किस्त जमा करी, एका बताओ पहले। हाँ, तब तो कहे भैया हमका ये बड़की गाड़ी देवाई दे, बहुत शौक से चलब, हमार बड़ा नाम होए, छोटकी में गाड़ी ना लिया है, ऐसे का तो होत भैया, हाँ, कितनी बड़ी बेइज्जती होए। का हम जानत रहे कमवा छूट गया है। तब तो कहा बड़ा नाम कमाब, जौनी करब, चलब सब देखिए, हाँ? मोर भाई ये 10,000 भेज देता है, खाए पिए के ना, का बताई, बहुत परेशान है भाई ये। चला रखा फोन, परेशान हाँ भैया। भैया साहब, जा घरे जाना है। हाँ। चलता ही खेत रेहन धई के, तोहार किस्त हम बिहान भैया चाहे जैसे पहुँचवाई देब। जा भैया। ठीक बाटे। हाँ। बिहान ओका जमा करावा ना, गाड़ी चली जाए। नहीं, नहीं, ठीक भैया, जा। तब तो लाला, लाला कह कहन, "भैया, हमका बड़की मग गाड़ी चाही, छोटकी मग न लेबै।" अब जाए के अपना वहीं बैठा है। हम तो जौने जवान फंस गए, काव बताई, गाड़ी के चक्कर में, काव बताई, समझ में ना आवत है।